काहे के लोमड़ेस। ई ना त का इतना हल्ला होत बा भैया? अरे भौजी, हम बजारे जात रही। भौजी का? तू किस भौजी आता है? यार हो तू। केस बहिनी, ऐसन तू झोंकत याउ का हो, हमार कुछ नहीं है तू इधर आवा। नहीं, ये हमार आदमी है। इतना टाइम होइ गया, घरे में कुछ बा नहीं, आज हम खाना काउ बनाई? अबे लड़कन के स्कूलो भेजे के बा, कुछ समझ में नहीं आवत है। का बा बिट्टी? भूख लगा, खाना दई दा। ए बिटिया, आज ना घरे में ना चावल बा, ना आटा, ना दाल बा, कुछ बा ना जानू। चाची खाना बनाए होई, जा आज उनसे मांग के खाई ला। अब शाम कहीं हम जाब कतो पैसा वैसा पाई, मांग लियाइब, जहाँ घरे गेहूं काटे रहे, तब हम बनाइब शाम के खाना, ठीक बा? चाची से मांग लो खाना। हाँ, जा चाची से मांग के खाई ले बिटिया, ठीक बा? जा। अब लड़कन से काउ कही, अपना चला गन कमाई, नदी गाड़ू एको रुपया भेजते नहीं, ये ना लड़का हमार कुल भूखा ही रह जाते हैं। गई बात छोटका से मांग के खाई ले, अब शाम का हम व्यवस्था करी थे खाना की। बहुत दिन हो गए अपने वॉइस पे हम कभौ रील नाई बनाए। आज सोचत हई, आज कितने मशक्कत के बाद भोजपुरी गाना हम कम से कम 10-12 दइया रिपीट करे हो, तब जाए के हमें सही आवे चाहे जिनी आवे भाई। अब हमें जौन बनवे बा, हमें भाई जौन आवत हम तो गौबे करब, ठीक बा। आज सुते द चदरिया तान के, ह तान के, ह तान के, टूट जाई राजा जी, टूट जाई राजा जी पलंग सगवान के, टूट जाई राजा जी पलंग सगवान के। ए चाची, खाना दई द्या। चाची, का खाना है दई द्या। तोहार मम्मी नाई बनाए हैं का? हमरे मम्मी के पास कुछ बा नाई, हमें रात के जहाँ गेहूं पीटे रहन, वहाँ पैसा देंगे तब बने खाना। हाँ, तब जब बने तब खाई लू, अबे का करबू खाई के? भूख लगा बा। भूख लगा बा तो हम का करी? तोहर सबके भूख के गारंटी ले है क्या? तो दे देना। कहाँ से दे दे? तब बाप कमा के देहन का हमके? जब तोहार बेटवा आवत है ना हमरे के यहाँ, कुछ खात रहे, देख लेते ना, जात हैं तुरंत। हमार ना जात तोरे यहाँ, और ढेर हमरे बेटवा पे जाऊ जिन। हमरे के यहाँ के गिलास लेते कर हैं। उहे में हमें खाना दे दिया। अपनी नहीं चोर समझे का, हमसे ना जुबान नहीं लड़ाओ, पिड़की भरे का, रैपटा मारा, भगबे करबू यहाँ से। तब चला खाना दे दिया। हम ना देब। मम्मी को काहे देब खाना दे। ना खान, माइक नहीं, मोहजबरी जिन बतियो, निकल यहाँ से। हट। खाना नहीं आई है। माई बे गली गली छुछुआए, खाना न बने के रखे दोपहर ला। इतना टाइम होई गया बाबा। चाची चला खाना दे। कमा के बाप लेके आवत है, नाई 10 रुपया हाथ में हमरे बेटवा के धई देते हैं। ले बच्ची चॉकलेट वॉकलेट ले लिया, हम देखित नाई का, हमारा आँख थोड़ी फूटी बा। बोले पे त नेवर लग जात है, तोहरे माई के तोहरा। तले ते। रील हमारा खराब कर दीन, इतना अच्छा रील बनवे जात रहे। बस, मूड खराब कर दीन, काऊ बनवे। अब हमरे किचन में गाऊ ना, तो गोड़ा बांध के उलट दे, बता दे बात साफ तो आई। माई बिटी के दावक नीमन बहुत होई गई हो, जौने चीजें बिना मना करब ना, बार बार उहम जाए घुसबू, निकाल खाई लेबू। हमें बिना, हमरे लड़कन बिना भले न छूटई। जना सबका ठीका ले है, कथा बिना अलगे होई गए रहीन तब तक कूद के बड़े जल्दी अलगे होइन। हमें अलगे कही तो छोटका के संगे न रहब। अब बिना छोटका के यहाँ चाटे ना चलतई। आवा, हमार अगर कोनो भी चीज उहाँ से हटा निकला ना खाना पीना, तब तो हम बताई थे। चुरुकी माई बिटी के ना एक बांध के उलट देत कहू का। आइन बड़ी। का भाई बिट्टी, काहे रोवत हऊ? चाची से खाना मांगे गए, नाई दीन खाना। काहे, तोहर अम्मा नाई बनाए रही का? नाई। काहे हो? आज घर में कुछ चीज बटबे नाई किया। अच्छा, चाची का कहे नहीं तोसे? कहतिन चली जा, नहीं मरबो करब तो गोड़ो बांध देबै। अच्छा ठीक बा, तो अपने अम्मा के लगे जा, हम जाके बात करके आते हैं चाची से। चली भाई बनाई ली, एक जने आए तो मूड तो खराब कई तो दिहिन। अरे वाह, ये वाला गाना बहुत ट्रेंडिंग में चलत बा, ये बनाई लेते ही। बिजली तू ढाहा तारू बिलवा पे हमरा हो, आपन डोलाई के कमरिया। बस तोहे ये सब करे के बा, और कुछ काम उम नइखे तोहे? का काम करी, उलट देई क्या पहाड़ खोद के? अच्छा, एक बात बताओ, बिट्टी आई रही, उन्हें का कहे हो तू? का कहब का? काहे, कुछ कहे आए रही ना? का कहे आए रहीन है? आए रहीन खाना दे दे। हाँ। उनका का बाप कमाई के देत हन कि उनका माई हमें देत हन, उन्हें खाना परोस देबे हम बनाई के। तोहरे बिटिया तो वहाँ जात हैं भौजी के यहाँ, तो भौजी देत हैं ना? बड़ा दे देथिन। काहे ना दे देते? हाँ, तू जे ढेर भौजी पक्ष ले कहूँ तो। अरे चलो उठा, शर्म ना आत बा तनी भी, हाँ? यहाँ मनसेधू खड़ा है, तू बैठे हो यहाँ पे। हट। हाँ, बोला, का भई रहे? का भा रहा का? हमरे यहाँ उनका लड़कियाँ हैं, हम एक चूर खाना देवे वाली नाहीं है, बताई देत बात। काहे ना देबू? ना देब। काहे? काहे का? तोहरियो लड़के वहाँ जात हैं, भौजी देत हैं कि ना खाना? खूब देथिन की। काहे ना देथिन? हाँ, जितना दे देते, एक दिन झोंक देने मेरे बेटवा गिर पड़ा रहा, देथिन खाना खाए बिना। अच्छा, ऐसन बात बा। ऐसन बात। हम भौजी से पूछत हैं। जा पूछा। हाँ। बहुत भौजी पक्ष लेके बोलत है। तो बोलब ना। हमें एक बात बताओ, हाँ। कौनो कौनो भौजी से तोहार तो उल्टा वाला लफड़ा नहीं चलता? अरे नहीं, ऐसन कोनो बात और सुना, नहीं। अगर कोनो लफड़ा चले ना, मोबाइल दतुइये को तोड़ नहीं आऊ हम। अरे, अरे, अरे का? कैसन बोलत है वो? हाँ, ऐसा ही बोलत ही। तू हमर मेहरारू कि हमर माई हो? हैं? अबे तो मेहरारू ही है। हाँ, तो काहे कनवा पकड़त हो? पकड़ी ना, गलत काम करबा त। हम का गलत करती, बतावा? का गलत करत ही? जा, जा, हमर लगे जब वो अलगे हो गए, तो उन्हें का जरूरत हमरे यहाँ लड़का भेजे के अपन? अरे जा तू, जा। जाब तो है, तोहरे मुँह थोड़ी खड़ी रहब। ए, जा। तोहरे सस मनसेधू पाइक ना हमार करम फूट गया बाबा। ओए देखो यार, अब आदमी की कोनो इज्जते ना हो। रुका, हम जाके भौजी के पूछत ही, काहे नहीं खाना बनाए हैं? कुछ कमी रहत हमसे बोलती ना। जाई थोड़ से बजड़ा काटे आई, गोरू बिना जवन हो गई। फरक ले हसुआ। का बा बिट्टी? मम्मी, चाची खाना ना दी। का कही ना चाची? कहते हम ना देबै जा, त मम्मी अलगाई के न तोका कुछ ना देबै। अगर हमरे रसोई में जाबू तो तारो तोरे मम्मी के टंगिया एक्के में बांध देबै। बतावा, सब कुछ घरे में भरा बाटे, अब हम तोहे भगाई दीन है, अब हमरे किहाँ आवत ही ना, अपना नाई खाइत, लेकिन उनकर लड़कियन के उनका खियाइत हम। का बा भाभी? कुछ नाई रहा घर में, तबे बतावे चाहत रहा ना। का करी भैया, आज हमरे घर में कुछ नाई रहा, और ओकरे बाद जौन हो, जा बिट्टी, तू भाई आवत है घर में, जा। अब बतावा, भेजे हा तोहरे मेहरारू के लगे के लड़की के हमरे खाना दे द्या, ओका भगाई दीन है। अरे, वो तो पागल है, आप जानते हैं ना उन्हें। पागल नाई बनी, पागल है, कुल बिन बुद्धि बा, एके बिना बुद्धि नाई बा उनका। अच्छा, जाए तो छोड़ा, उनके बात की छोड़ा, हमें बतावा का का नाई बा घर में, हम जाके लेके आवत है। जाए दे भैया, सुनी तू वो गरिया ही जवन हो हमरे भतारे से मंगावत ही। अरे जाए दे तू भाभी, वो जनिहे ना आए, हम ले आके दे दे, हमके झोला दे, हम जाए थी लेके आवत ही। ठीक बा भैया, जा आजू बिना लई ला, ओकरे बाद हम काल जाब राशन भराई लेब, ठीक बा? ठीक बा भाभी। हाँ, 10 किलो गेहूं लई लेता, और 5 किलो चावल, 2 किलो दाल और 1 किलो चीनी। ठीक बा, ठीक बा, हमके झोलवा दे दे, हम जाके लेके आवत ही बाजार से। ठीक बा भैया, हम बोरिया लेके आवत ही, बैठा रही। ठीक बा भाभी। हाँ। बोरियवा दे दे, जाए बेचारू लेहे आवे। बतावा, देवर केतना नीक हन, यही पता न कैसन भगवान इनका बनाए हन, केहू दुख समझती ना। भैया। हाँ भाभी। ला जा लेके आवा। द हई ला पकड़ा। हाँ। हम जाके लेके आवत है। ठीक भैया, बचाए के जा, अगर तोहार मेहरारू कुछ कही त रहाई दिया, जिन जाया। ठीक बा भाभी। हाँ। टुक ऐसे काहे निहारा तारा? कहाँ हो? अरे जात ही बजारे, सामान वामान लावे बा। केकर? वो भौजी के। कौने भौजी के? कौन भौजी है हमार? अच्छा, कौनो जरूरत ना है मुझका सामान फमान लियावे भी है। अपने कामे बिना त कहबा हमें काम बे। अरे जाए दे तू, भैया ना है। अब हमार ना दिमाग जिन खराब करा तू, हम बताए थे बात साहब। दिमाग खराब होता तो है? नहीं। अरे जाए दे तू, जा भौजी रच के झूठो मुँहे रच के कह दीन कि देवर यहाँ जाए के बा, देवर दस हाथे गोड़े दौड़ दी, हाँ भैया लियावा। ये तू हमें समझे का हो? समझे तू, हमें का समझ ले आया? तू हमर मेहरारू हऊ? नहीं, मेहरारू नहीं है, और का हुआ? कितना ऊंची ऊंची बात करत हऊ हमसे? ऊंची ऊंची बात करता ही। अच्छा, जा। हमार जिंदगी नरक करके रख दे आया तू। जाए दे, रोवे के ना चाहे, जा। तू काहे जात है? ना, हम तो जाए न देब। अरे तो भैया ना है, तो भौजी अकेले जिया बाजारे में। हम जब तू ना रहत रहे, हाँ। कवन भैया को भेज देत रही है? अरे जा। जब हम भैया, हमार बात सुना, अब पूरा ना भवा। जब हमें कोनो सामान चाहत रहा, कही भैया हो, और जो कि इतना मुंह ढाक के जाई भैया के लगे, सुनत है ना कनवा खोल के? सुनत है, कनवा। भैया के लगे जब जाई कि भैया हमार है ये चीज ये ले आवता, लड़का जे ध्यान बा खाए पिए में, तब तक भैया निकले ही शेर की नहीं, हमार मनसेधू नहीं लिया, तोहर नौकर है क्या? अब हम बोलता तू नौकर है का ओकर? जाए दे तू, उनके हम ना जाए देब। जितना उनके दिमाग रहे, वो करें। हाँ, तो हमरे पास जितना बा, हम यूज करब। तू का समझे? देखा, नीचे वाला भले ही ना कुछ देखत है, ऊपर वाला सब देखत है। हम उनके साथ ठीक करब, तो हमरे साथ भी भगवान आगे ठीक करिहैं न। आ, तो कितना दिना यार, कितना दिना हमरो बतिया को सुनबो करत है? तो सुनत नहीं, बतिया करत हो तो हम सुनत नहीं। तू कहीं से तो हमार बात सुना जिन जा। तोहे मार्केट ना जाए के बा त ना जाए के बा। हम तो अगर जाबा? हाँ। आज तू अगर मार्केट गया, आज हम यहीं से नैहर चली जाब और जिंदगी भर ना भौजी के लेके रहा। जा। मतलब तोहे मंजूर बा हम नैहर जाबे, हम तो अब और न जाब, अब तो और न जाब। तू जौन करे बा करे, हम जाती बाजारे। हम बाजारे ना जाए देबे। काहे ना जाए? ना जाए देब हम बाजारे। एक तो तोरे चक्कर में नादिन नादिन गिरी जात बार बार। तो दूसर बन जाई, का दिक्कत है? नहीं, तू हमें बहकावा जिन। अरे बहकावत ना है। नहीं, तू हमें बहकावा जिन, हम मार्केट ना जाए देबे। आओ बताई। दूसर गहना गुरिया बनवा दिन, जा बे। काहे हंगामा करतो बाजारे में? जा। जा, जा। नहीं, तू हमें ना बनावा, मैं उल्लू बनावत है। अरे बनवाई देब। नहीं ने। बनवा देब। हमरे विश्वास नहीं बा। नहीं, तू इतना दिन से विश्वास है तो हमें दिलावत है। हाँ, जा। तो का हम नहीं, हमें तू बोला, रानी तोहे नाकी में बनवा देब, कब की तरीके लिया के लटकाई दिए। नाकी में के छोड़ा, हम गला में के बनवा देब। काने में बनवा भे या प्लास्टिक के 2-2 रुपये वाला डलवाई दिए, 50 रुपये के मंगलसूत्र। पैसा भेजे, तू का करत हो? सबके आगे हम ठाट देखाइत का लास्टी प्लास्टिक पहन, हमार जिंदगी नरक होई गई। अरे जाए दे, तू देखा आसपास के लोग का कहते हैं, नहीं देखा कितना आदमी खड़ा बा। कम से कम आसपास के लोग से तोरे शर्म आवे, अपने मेहरारू बिना शौक सिंगार करे। तू हमार एकदम नाम डुबा दे हो। जा तू घरे जा, हम सामान लेके आओ। ना जब वह आवत है एक जने ना, देखी तो के था बिना आवत नहीं हर हर रात कहीं। जा दे, तू अभी भौजी के सामने आपको हंगामा करवा देबो, का फायदा? नहीं, इज्जत उज्जत बाय में, हैं? तोहे आपन इज्जत देखात, हमार कोनो इज्जत नाई बे। तो तोके केहू कुछ कहे है का? अरे तू नाई कहा, वो कहीं ना, अब आ गए ना मुंह उठा के लो मारेस। ये ना तो का इतना हल्ला होत बा भैया? अरे भौजी, हम बाजारे जात रही। भौजी का? तू किस भौजी आता है? यार हो तू। केस बहिनी ऐसन तू झोंकत याउ का हो, हमार कुछ नहीं है। तू इधर आवा। नहीं, ये हमार आदमी है। तू हमारे आदमी के ऊपर हुकुम जता वाली के हो तू? तोहार आदमी है, हमार देवर है। हाँ, होई ही। से समझू। हाँ। लेके नाहीं आई रहू तू। हाँ, तू लेके आई रहू का? तू अपने के लेके आई रहू का? बड़ा सरन से पाल के मही बड़ा किया। हाँ, तो से पाल के इतना बड़ा करो तो हक जताऊ वो का, तब कितना बिना हमार बियाह करवाए दू, तो वही तब हक जताए हो तू। का भैया, तो मना करत रहे ना। तू हर लखा दिन यार हुआ। अरे राम रे, जैसन तू बाऊ वैसे सबके समझे आऊ। सबके समझे है। और जौने रंग का हम हो गए ना। तू दुनिया ने लड़ मरत रहा, हमके जाए दा। सब तोरी वजह से होत है। का हमरे वजह से? हाँ, तोरे वजह से। जब से तू हमरे जिंदगी में दखल दे देत हू ना, तब हमार आदमी हमरे ऊपर हमेशा हाथ छोड़त है, चिल्लात है, मारत है, गरियावत, कुल करत है, सब तोरे वजह से। तोरे करतब वजह से, अपन करतब ना देखबू। ये बतावा, हमार लड़की खाना आने के, तोहर बेटवा ना आने आवत, तोहर बेटवा ना देत खाना? ना देब। काहे दे, ना दे। तो अपना कुपार जे रहा करा, हमरे लगे आने जी ना आवा करे। नहीं आउबा नहीं। तोरे जैसे ना डायना क्यों ना है बजे। अरे जा हरिया, डाइन अगर जौन दिन डाइन के रूप धइले ना, सबसे पहले तो हर मुँह बिगाड़ब हम। हमार मुँह ते का बिगाड़बे रे? तोरे शर्म आवत है, भतारस कच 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 लड़त या रान पड़ोसी सब। चला हटो, जा, जा। हाँ। बक, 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 बक। आ दे। अब है ना, मसा दही निपुर जाबू, समझो कि नहीं? आज ये बूढ़ा बूढ़ा गेन है, कपारे चढ़ाई के रखे रहन ना, सबके मारे है नुबिवाई के रख दिए हैं एकदम। आई देखा, बतावा, आज हमरे घर में कुछ नहीं रहा, हमके लड़के के हमरे दुई कवर खाना दे, कुछ हो जाती है इनका। ओनहु नदियाड़ू का कहे रहत, "भैया, तोहार मेहर गरमा जाए।" नहीं भौजी, तो हम जात ही आई। पता नहीं भौजी के लगे आए कि नहीं आए राशन पानी। भूखे रही हमार लड़कियाँ।